कलूटा, बोला ना, लड़ा देबी पेड़े में तोका। मारा भुट्टा मुड़ उतर के। यार परवीन भाई। हाँ भाई। अरे यार, इतना बढ़िया लोकेशन है यार। हाँ यार, देखात तो मस्त है। हाँ? हाँ। हाँ यार, मतलब जगह बढ़िया है आज। एक नंबर के है। ना? हाँ। हाँ यार, ये तो एकदम बहुत मस्त मस्त दिखाता है यार इधर। लेकिन जानता है भाई महेंद्र? हाँ, हाँ। हमारा पेट पिराता है, आज सुबेरे से हमारा पेट चालू है। तो यार बताए तो भर्ती करा दी यार कतो। नाही। हाँ। हम जाते हैं, तू जा डब्बा है कि पानी लेके आवा। अच्छा, वो झाड़े वाला पेट पिराता? हाँ, हाँ। अरे, अरे, कहाँ हम डब्बा हेरब यार, ये जंगलवा में कहाँ डब्बा हेरब? जा लेके आवा जल्दी से। महेंद्र भाई, जल्दी आवा हो। अरे यार, जाते हैं, बोतल अब कहाँ हेरी? Emergency, emergency. ओए, ये बताओ। हाँ, ना हो जो ना, महुआ के पाती के दोना बनाई ले। नहीं, बोतल हेर के लेके आया। अरे यार, कहाँ दिन का सही इमरजेंसी में कहाँ गड़वा हेरी हम? ए यार, कहाँ हेरे जाई हम? बोतल सोतल हेरी यार, लेनो ससुर क्या बहिने लाग जात जोरान रहत एकदम से। यार, यूं नहीं दिखाता है यार। ये तो यार, हियाँ दारू वारू के पीते नूते नहीं लागत का है हमें। यार परवीन, गड़वा नहीं मिलता है, ना बोतलें मिलती है यार, जानता है? यार, बोतल वोतल कुछ मिलत मिलावत नहीं ने यार, का बताई हम। अरे पाए यही, पाए यही, पाए यही बे, पाए वही। बोतलिया मिली गया, गड़ौनो मिली गया ससुरी कहाँ। इतनी देर से दौड़ावत ही हमका ऊंचे नीचे ससुरी का, या बोतलियो पाए यही है। या, एकदम से। पनिया कैसे भरी यार हमें तो, लेकिन हमें चमकत का आवा है यार ई? यार हमें तो आवाज होती है, अरे बाबा भाई, बाप रे, ये हमार ससुरी का दिन का आवाज होती है बड़ी जोर से। हे परवीना, अरे यार, हिमा से आवाज आवत है, बोतलिया पाए तो गड़ौनो पाए यार हिमा। यार, कौनो मुसीबत तो नहीं आवत है? ये यार, ये भागा भाई, ये हम ना रहे। या। इतना दिन से हम बोतल में बंद रहे, आज हम आजाद भए, बहुत खुशी यही। ए लौंडे, हियाँ आओ, हियाँ आओ। काहे भागत आ डेराइ के? हियाँ आओ। हियाँ, हियाँ आओ लौंडे, हियाँ आओ। के है तू? हम ना आऊ। नहीं, आओ, डर ना, आओ, आओ। नहीं, नहीं, तू के है भाई? इतना बड़ा के माने हम पहली बार देखत है, हम ना आऊ। आओ, डर ना, आओ, आज आजाद भाई बहुत खुश है तोरे ऊपर, आओ। हाँ। आओ लौंडे, आओ, आज जौन मंगबे तौन दे। आओ, बहुत खुश है तोरे ऊपर। अरे यार, इतना बड़वार मनई आज पहली बार देखत है, ऐसे हमारे तनी के करेजुआ धुक धुक होती है यार। हाँ, तो आज आजाद भाई ना, हाँ, हाँ। आज जौन मंगबे तौन देब, तोरे मन चाहा वरदान मिले या तो। तो के यहाँ भाई? अरे हम जिन नहीं, जिन। अरे इतना तेजी हंसा यार, नहीं हम डेराते बहुत नहीं यार। डरा ना, हम जिन नहीं, आज आजाद भाई ही हम। आज हमका आजाद कइ देहे यहाँ, तू बोतल में बंद रहे ही। का करबे, हमका बलि देबे? नहीं, बलि ना देबे। हाँ, हाँ। तोहार गुलामी करब। अच्छा, वो चिराग वाला है ना तू? चिराग वाला नहीं ससुर, हम बोतल वाला ही, बोतल से निकला ही। अच्छा, मतलब वह जौन रगड़ा थी ऐसे धई के तो जिन पैदा होत वो नहीं है तू? हाँ, वो चिराग के ही, हम बोतल में रहे ही। मतलब बोतलिया में भरा रहा तू बंद? हाँ, हम बोतल में बंद रहे। अच्छा, तू ऐसने बताऊ दे यार, हमका डरवा दे यार। नहीं डरा ना। हाँ यार, गुलामी करब अब हम। हाँ, गुलामी करबे? हाँ, जौन कहबे सब कुछ मिले। सब कुछ मिले? हाँ, सब कुछ मिले। यार, हमार बियाह नहीं होता है बे, लेकिन रुका रहा बे। तई तो हमार दोस्तवा यार उझाड़े करता है, तई को बुला ली तो यार। बुला ले। हाँ? बुला ले हम ही। लेकिन जाया जी। नहीं, ना जाब। हाँ। ए परवीनुआ, परवीनुआ। हाँ हो। परवीन, हियाँ, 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 हियाँ। अरे, कि बड़ा के मनई मिला दो, हियाँ। आवते हो, आवते। हाँ, हाँ, बताओ, बताओ। का सो? हाँ। मजाक करते का तू? नहीं यार। तब, योन झड़वा करे, का करे? करत रहे। तब हम तो बोतलियो नहीं ले गए यार, पहुँचे कैसे? अरे यार, तू देख करत रहे, हम घसीट ले हम। घसीट ले, हाँ? और का यार, तू इतना लेट का करता है यहाँ? बड़ा गंधैला बाटे, आवा हियाँ यार तू। का है, बतावा? यार देखा यार, केहू मिला है यार, इतना बड़ा मनई, देखा था? का करियो, इन धान कटिए का? हंसिया हंसिया ले आए। का करबे इनका? इनका ले चलो आज बलि दे। तो तोहरे सामने जिन नहीं, कहा था जोन मांगबे ना, हाँ। तोन दे। अरे यार, जी नहीं, ऐसा तो लागत है, तो जाता है धान हम काटे। अरे, हंसिया ले, इनके हथियार है। अच्छा। आगे आवा। जानता हो, यह हमारा दोस्त आई, लेकिन बहुत बड़ा गंधैला है। हाँ, तुम देखा था। देखा था ना? हियाँ का करबे यार, खड़ा होइके ऊँटवन खान, आओ चली जाए के। चला। चलब तो। हाँ। मतलब एक शर्त यह है। कौन यहाँ है? हर एक मिनट पर हमका एक काम चाहिए। मतलब एक मिनट बीते ना, बस तुरंत दूसर का काम तैयार। हाँ, तुरंत काम मिले के चाहिए, नहीं देखा था। यही से मूड़ी काटब। ये तो यार, ये मछली मारे वाली है यार तू तो। हाँ, जान ले, हाँ। ये काम करा, हाँ। ये तो कहा था, एको मिनट खाली न रह गया, हमका पूरा काम चाहत रहा है। इनसे वो लैट्रिन वाला गड्ढा खोदाओ एक महीने तक। हाँ यार, सही कहा। चला, आ, हम लेके काम, चला, चला, हमका काम चाहिए। आवा। चला। आका, हमका काम दे पहले। हाँ? हमारा टाइम चालू हो चुका है। अरे यार भाई, ये हम धरी का काम तो था। नहीं आका, हमका एक मिनट का खाली नहीं रखा, हमका काम दे। अरे भाई, यार, कौन काम दे इनका? यार, को गजब, मुझे एक काम करिए यार। हाँ। इतनी दूर घरे चलबे पैदल। हाँ। इनसे कह दिन हो गाड़ी दे बढ़िया। हाँ, अपने पास गाड़ियो नहीं है। गाड़ियो नहीं ना? हाँ। कौन मंगावा जाए यार, बताओ जल्दी। जल्दी करा रे, उतारा मूड़ी। अरे यार, एक मिनट तो समझ रुक जा, तनी सोच समझ ले जा। करा। हाँ, बस एक मिनट, एक मिनट। कौन मंगाओ तो जल्दी बोल यार, नहीं तो गए आज हम। वो टेम्पू ये मंगावा जाएगा। अरे, टेम्पू का हो जाए? वैसे धान ढो जाए कहाँ? नहीं, वो अरे, आका, जल्दी करा। बस, बस, क्योंकि फॉर्च्यूनर मंगाओ जाए कहाँ? हाँ। ना? हाँ। नहीं कि जो टोयोटा। हाँ, मंगा। ऐसा करा, पहले एक ही जोन है, इतनी दूर पैदल चलब, और हमारे यहाँ गोड़ कमजोर, और एक ही सफारी गाड़ी मंगाओ, चार चक्का, वही बैठ के चला जा तीनों जने। चलो ठीक है, लावत है। हाँ, मंगाओ जल्दी से। ले पकड़, पकड़, हाथ गड़बड़ाता है जल्दी से। अरे यार, ये गाड़ी देता है कि कौनो को एक्का उक्का या देता है? जोन हमरे औकात या है, वो उतनी देता है। अरे यार, मतलब, ए पे कैसे बैठ गया भैया? जल्दी पकड़ा एका, नहीं उतारा मूड़ी वहीं। यार, ए पे कैसे बैठ गया यार तू? गाड़ी मांगे, बैठ के घूमे के नहीं मांगे। हाँ। हम बड़का ही मांगे, जो ना बियाहे हुए हैं, दुल्हा उल्हा बन के जावा जाता। हमारी ये इतनी औकात, या ये इतनी देर। देखा था यार। जल्दी थामा। देखा ना ले, हम बाहर जाते, हम ना ले। ए भैया, ए भैया, हमका दिया था। हमें का अपने बियाह में लेके जा। ए, पांडवा है तो यहाँ का खेलबे तू। ए, ये दे, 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 चला पैदल चला भाई। ना थामा। चला। पकड़। अब हलुक भैया। हाँ, हलुक भाई। चला भाई, तोरे बदे कुछ नहीं, चला पैदल चला। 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 मुसीबत की गले भरे पार ले भाई, चला जल्दी जल्दी। तू का नचाओ बैठा? वाह, का आगे काम दे। अरे रुक जाता है यार, तू तो काम, ऐसा काम मांगता है जो ना कि लेके गए गाड़ी दे तो गाड़ी नहीं दे पाओ तो खिलौना वाली देता है। दे तो गाड़ी में का? चला हवा। जल्दी जल्दी आवा तू तो है। आवत है यार, हमरे के रास्ता बहुत नीक नीक बा। ए भैया। हाँ। यार, काम पे आगे का है? अरे रुक जा, चाचा, नीचे। यार, तू तो यार, यहाँ निपुरा में चना चबवा देता है। बताओ, बताओ। एक काम की जाए। हाँ। घरा में फोन करके बता दीन जाए यार कि एक ही विचित्र मनई मिला है। हाँ। और एक ही मोबाइल ले आते। मोबाइल नहीं आए। हैं? नहीं। मोबाइल ये मांग लीजिए का? मांग ले, काम दे। काम दे ना? हाँ। ऐसा करा, तो हमका एक आईफोन दे दा मोबाइल। ठीक है, दे दे। वो 5G दे, हाँ, 5G। ठीक है? हाँ, जल्दी जा। 16 GB RAM का है। हाँ, 16 GB RAM का रहा पूरा। और एकदम नई रहा, एकदम पैक को एक रहा है। हम रैम वैम नहीं के मोबाइल जानी थे। हाँ, तू दे, अच्छा। बड़ी की मोबाइल चाहिए। लग रे आता। अरे यार, का देत है यार, तुसी मांगे आईफोन। अरे, एक बात तो पहले सुना हमारी बात। हाँ। हमका हर वक्त आका, आका जिन कहा। तो का कहे? पापा कहा। देखा तो हाँ, मारा भुट्टा से मुड़ी उतर जाए। मोबाइल ले। अच्छा, कहा भैया, जौन आका कहा, चाहे काका कहा, चाहे पापा कहा, जौन मर्जी का तौन कहा। ले मोबाइल ले। यार, तोसे मांगत है आईफोन, तू हमका डिब्बा वाली तो पकड़ावत है यार तू। जितनी औकात है उतने करब। ए, देखा था, मारा मूड़ी उतर गया है। यार, गजब मुसीबत ले है यार हाथे में। अरे, काम दे जल्दी। सब तोहरे जाति बहुत, तोहरे अगर झाड़े ना लागो तो कुछ न होता है। हम का करे? इनका थोड़ी बोलावे करे, हम आगे। तुहिन तो कहा जो ना डिब्बा हेरा, तू डिब्बा हेरा के तुहिन से पैदा भइने। तो झगड़ा जिन करा का, आगे काम दे। रुक जा, तो काम लगी है, देखा था यहाँ दिमाग खराब हो गया था। उतार, मूड़ी उतार दे। ज्यादा जी बोल दे नहीं, हथियार ले मारे जमी जाए हो दोनों। ला, पहले घरे फोन लगाई। चल, फोन में ऐसी काहे में सीन डाए यहाँ, काहे ये दोनों? मेरे को नहीं आता है। चल, ला, भाई लेते बाद में काम दे। वही में तोरे मजा है। चला यार, इधर निकल चला यार। अरे काम दे। काम दे सही यार, रुक जाता है यार, सही कि दिन में रहो, सोच नहीं का का मांगे क्या है यार। ठीक है, जल्दी करा। बांस ना है एकदम से पूरा। जल्दी चला। तुम करा का आगे गए? कलूटा बोला ना, लड़ा देबी पेड़े में तोका। मारा भुट्टा मुड़ कर के। ये रे, बोल, बोल, बोल ना दे। बोल, बोल, बोल जिन दे। ना बोला। कोई जी बोल नहीं तो आज राम नाम सत्ता है। जल्दी करा का। आज ऐसा करे कि हमका साइकिल क्या पूरा। अब ये हमारे को साइकिल चाहिए? हाँ, साइकिल चाहिए। चला ठीक है। साइकिल आपकी वो ओरिजिनल दे, साइकिल आपकी ये नहीं कि इतना बड़ा मार खिलौना दे दिया। चला ठीक है। हाँ, जल्दी जा। का वा यार, पुरान पुरान देता है यार तू। ओरिजिनल मांग रहे हैं, ओरिजिनल लिया, नई पुरान नहीं कह रहे हैं। लैला नहीं मारा भुट्टा से मुड़ी उतर जाए। ए भैया, ए भैया, हाँ। एक ही मिली जाए, नई हो जाए, पुराने आओ चली जाए। एक काम करा तू। हाँ। देखी सही चलत है कि नहीं चलती, चला देख ली। हाँ, देख ले। चेक करके आवा दे। हाँ, रुका ही, देखा। हाँ, तू रुका रहा, हम चला के चेक कर ली। ठीक है। दोनों जने बैठ के चेक कर। जी। हाँ, ना भागा। हाँ, नहीं, मूड़ी उतार दे। हाँ, चेक कर ली, ओकरे बाद काम दूसर देते तो। हाँ, ठीक है, चेक करा। हाँ। जल्दी बैठे, हाँ। हाँ, हाँ, हाँ। जल्दी बैठ। चल, रुका, रुक जा, रुक जा, रुक जा। अब चला के देख के आवत है यहाँ। हाँ, हाँ, चला। हाँ, यहीं रह। आवत है यहाँ, रुका रहे। जाए ना कतो भाग के। आवत है। ये भाग बे। भागो। भाग। हाँ। आराम से। हाँ। अरे, अरे, भाग बे। बहुत होशियार बाई। चला, ठीक है, चला। जहाँ तक चलबे, हम आवत ही पाछे पाछे। चला।